खदेरू क माई, कहाँ जात हो? हे बहिनी, बनवारी क माई, यहीं तोहरे लगाए आए है और कहूँ जात ना है। आवा बैठा बहिनी। भल किहू चली आयु बहिनी, हमहू अकेले ही बैठे बैठे बोर होइ जाई थे, जाना थियो। तीन तीन ठी पतोह हैं, अपने अपने कामे में लाग रहत हिन, एक्कौ नाई कहत हिन कि एक्को घंटा जाई बूढ़ा के लगे बैठी उठी। और हमहू बहिनी जब से इहे गोड़वा चोटान, चल फिर पाइत ना, यहीं बैठे बैठे बोर होइ जाई थे। नाही बहिनी, हमहू छुट्टी नाई मिलत, नाई तो हम तो रोज आई जाई, 1-2 घंटा तोहरे लगे बैठी रही, तोहरो जीवयान होइ जाए। लेकिन का करी, छुट्टिए ना पाइत एक्को दाएँ। अठी दू ठो भैंस राखे हई, ओन्हन का खियाउब, चराउब, नहवाउब, धोवाउब, खाना पानी, यही के नाते आए नाई पाइत। और हम तो सोची थे जाई तनकी हमरो जीवयान होइ जाए तोहरो। अहे बहिनी, अब हमार जीव काव करे, जब से गोड़ चोटान रहा है, कैसे खटिया परी रही थे दिन रात। अब जान ले जियरे आन बा, ना केहू आवत, ना केहू जात लगे। लेकिन अब तो बहिनी चल लेई थे, अब तो आराम होइ गया ढेर, अब तो चल लेई थे, अब तो धीरे धीरे यार वहाँ टहरी थे दुआरे मुहारे। अरे तो दीदी, काहे ना चल लेबू, इतना तोहार सेवा भय है, तोहार पतोहे बहुत सेवा किहिन है। देखत रहे है कि लइके बुकवा तेल पड़ी रहत रही तोहरे लगे। हाँ बहिनी, किही तो एकत ना कहे के बाटे, बहुत करिन हमार सेवा। आज सेवा के बले आ जवन हम इतना जल्दी सही होई गए। तवने उहे एक पतोह ज्यादा करत है, जानत हो बड़की, और केहू उतना करतिन ना, उहे बड़की करत है ज्यादा। उहे कहत हई बहिनी, देखत रहेन न आवत जात कि तहार पतोह बहुत सेवा करत ब्या। हम तो कहित बहिनी, जैसन तोहका पतोह मिली हैं, वैसे पतोह सबका मिले। हमरे दुई बेटवा हैं, देखित बहिनी कैसन पतोह मिलत हिन, का जनी निक मिलिहें कि कैसे मिलिहें। पतोहिए के कमी नाय होत है, खदेरू के अम्मा, तू बहिन जनते हो नाय। आपन मुहा होत है आपन, जब आपन मुहा बनैबू त पतोहियो लायकदार बनिहे, और जब आपन मुहा बिगड़ैबू त पतोहियो तोहिए केहू कामे नहीं अइहे बहिनी, हम तो सही जानित है। हाँ, नाही तो का, हम तो इतना जानित है। अब्बे हम अगर न सही रहत, पतोहियो न साथ देइहें। अब हमरे वो बाटे, तीन जनी हैं, त हम तो बोलित नाय, लेकिन यह सैती तीनों जनी मुँह फुलौले रहत है, न वो उनसे बोले, न वो उनसे बोले, न उनसे बोले, तीनों जनी केहू केहू के देखे नाय चाहत हैं। दीदी, हम तो यह कहब, अगर हमार सलाह ल्या, तो तीनों जनी कइ दे अलगे, तीनों जनी के अलगे कइ दे, तू बड़की कहीं हम रहू, बड़की तहार बहुत लायकदार ब्या। अब अपन अलगाए दे, जात जाए, बनवत खात जाए, अपन बनावे जौन बनावे के बा। जानते हो दीदी, आजकल सबके भतारे कमात हैं, वही पैसा के बल पे फूलत हैं। ऐसे हमरे दू ठो भौजाई हैं, वही पैसा पे देखत हमरे अम्मा के साथे एक्कौ नाय हैं, सब अलगे अलगे। वैसे हम जानत है दीदी, वह गुनियाटे। सही कहत हो खदेरू के माई, हमरो मन कहत बाटे, आज अगर तीनों जनी में झगड़ा बहस भय, तो आज हम अलगाई दियब। अब कह देब, आपन आपन चूल्हा बार ले जा अलगे अलगे। हाँ, सही कहत है दीदी। अब अगर जब तक नहीं अलगवैबू, तब तक जानत हो केहू जनी सही न रहिहें। चली दीदी, चली तनकी देख लेई हमरो, ना त कौनो भैंस वैस तोड़ाई के ना चली जइहें, कहू के नुकसान वही करिहें। हाँ बहिनी, जा देख ले, का करे केहू ओरहना सुनबो, बजे के नुकसान करिहें, ओरहन में आए। वही के मारे तो कहत है दीदी, चली। अब आग इनके घरे में लगाए देहे है, अब खाली बरई के और बा। अब इनके पतोहे अलगाए तब हम्मे मजा आए। इनके बहुत सेवा होत रही, हम देख देख जर जाई थे जब इनके सेवा होत है। ये नहीं है, इन हमरे साथे जब तक रही हमें भूज ना आए रहीन है। भैया लोग हमार जेठान हैं, हमार जेठान हैं, जाना थे, जब तक साथे रहीन है, एक तिरिन न तोड़े, कुल काम ये अपने करी। जब इनके बड़की पतोह आइ गए, पतोह पाइ गई, तो हमें अलगे कइ दिहिन। अब वह हम सोचत है, कैसे चढ़ाई के इनके हम अलगवाई। लेकिन लगाए है, अब लगाए देहे है, थोड़ थोड़ अब सुलगे। सहिए खदेरुआ के माई कहा दिवा, सहिए। अब आज अगर तीनों जने में तंचो रक्षा भा, तुरंत अलगे करब। खदेरुआ के माई गलत नाय कहत ब्या। दे दे बूढ़ा एक कवर खाई ले, सुबेरे से बैठी हैं। ए अम्मा, ले खनवा खाई ला। हाँ दुल्हनिया, रख दे, बहुत भूख लाग ब्या। कहो जिज्जी, लायु सुबेरे सुबेरे बूढ़ा खाना दे दिहू। तबही बुढ़िया तोहरी ओर से फिदा रहत है। अबहिन हम आए पूछे, कहे खाना खाबू त कहीं नाही, और लाइक दे दू तुरंते लइ लिही। ए बहिनी, का करी, इतनी टाइम होई गए। देखत है केहू जनी ना बूढ़ा पूछत आछत हो। अरे जब पहिले तू खाना पानी लेके हाथ गोड़ मीजे पहुँची रहबू, दूसरे से लेइहें। हे घुघुटहिया, चुपइये मारे रहू बस। एक्कौ दिन केहू जनी खाना पानी ना पूछे अउतू बड़की पतोही क अलावा। बड़किये बाटे, इहे मोटकिन पतोह हमार, कि जवन हम्मे पूछत आछत रहत है। ओनही क मनबू बूढ़ा, ओनही क। हम तो जनते है कि ओनही क मनबू, हमरे सबका कहियो मानू है? हे अम्मा, तू खा चुपाई मार के कहइ दे इनका, ये जवन कहत हैं। नाही, ऐसे जुलपाहो आ रहीन है के, ओनहू ऐसे में बरी रही है के, काहे को तो बड़किन पतोही के लिहा दिहा खात हो, और एनहू ऐसे बरी हैं। आज ऐसन बाटे, तीनों जनी आवा, तीनों जनी के देई बाट, आपन आपन लइके रहत जा। अरे रहइ दा अम्मा, कहइ दा, ऐसन बाट देबू? अरे हम बहुत सुनि भए, बहुत तीनों जनी के सुनि भए। अब हम्मे केहू के साथे रहे के ना बा, बाट देब, आ तोहका खियावे के होए त खियायु, नाहीं त हम आपन अलगे बनैब खाब। हे बूढ़ा, बहुत रोब ना देखायु, बाट द्या। जात हई बलाइ के लाइत है जिज्जी का। का बहिनी दखिनहा, तुहूँ बूढ़ा के नाय पगलाई गया हो। ए, उनके अवस्था होत बा, उनका पगलाई द्या। नाही जिज्जी, तू इनका तो कुछ कुल चीज देत लेती हैं, तू काहे कहबो कि बूढ़ा ऐसहईन ओसहईन? जितना कुछ होए गहना गुरिया कुल तुहिन के दिही हैं। मान के पैसा कौड़ी रखे रही है के उठाए उठाए दइ दिहिन, धइ लेहु। कहियो हमरे दुइ जनी के दिहिन बूढ़ा कौनो चीज? हे देखा बहिनी, हम्मे जवन देहे होए लइ ला जानू, और नाहीं तो बूढ़ा से पूछ ला कि कौन गहना गुरिया हम्मे गढ़ाई देहे हैं। और रही बात खाना पीना देइ के, तो बिहान से हम ना लाइब, दोनों जनी आए के दिहू। हम कहि देहे कि हम्मे खाना पीना ना देइ के बा बूढ़ा का, हमार अलगे कइ देब, हम रहब ना। ठीक बा बहिनी, तोरे लोग के उहे मति बाटे, ते आपन आपन बटाई लेत जा। खनवा खाऊ अम्मा? अहे, इहे खनवा लइके बैठी है, देखत हो जैसे खाना आए तैसे एक जनी आइन, वा देखा बरी हैं। का भा अम्मा, काहे दखिनहिया इतना गुस्सान ब्या? का बहिनी दखिनहा, काहे इतना गुस्सान हो? अरे तोहका का पता बाटे ललकी जिज्जी, तोहका का पता बा कि इनके सबके कौन रौनक चलत बा? जितना कुल गहना गुरिया बाटे, कुल बूढ़ा दइ दिहिन बड़की जिज्जी का कुल। आ नहीं बड़की जिज्जी बूढ़ा चढ़ाए हैं, जाना थियो, सुबेरे सुबेरे खाना पानी लइहें, दइ जइहें, हाथ गोड़ मीज जइहें। कहियो हमरे सबका बूढ़ा कौनो चीज के मौका देथिन? हाँ दखिनहिया, ई तो बतिया सहिए कहत है, लेकिन ई हमरे दिमकवा में ना आए रहा। हम तो जिज्जी यह कहब कि हम आज आपन अलगे कराई लेब। तोहका साथे रहे के होए रहा, और ना साथे रहे के होए त हम नाहीं जानित, लेकिन हम तो आपन अलगे कराइब। जब तू अलगे कराइबू, हमहू कराई लेबै, हमहू चलत हई बूढ़ा से कहब कि हमरो बाँट द्या। हे बूढ़ा, सही दखिनहिया कहत बिया, सही कहत बिया, ओहू के बाँटा, हमरो बाँटा। अरे हम तो पहले से बाँटे ताई कहत हई, पहले से तैयार है, चलत जा आपन आपन अलगे कराई ला। ए बड़की पतोहिया, इनके सबका उहे बताए दे, बहरी वाला घर जवन बा जाए के ओहमे रहैं, ठीक बा? अब यहीं हमरे सब रहबै। हाँ रहब बूढ़ा, वही घरे में रहब। ए बूढ़ा, घर तो बतावत ही, रसनवा पनिया के दे? अहे बहिनी, राशन पानी आपन आपन लै लै आवत जा अपने नैहरे से। हम राशन पानी के सट्टा नाहीं लेहे हई केहू के, आपन लइके जात जा, आवत जा। हे जिज्जी, घर तो बताई दिहिन, अब चला घरे कुछ जुगाड़ कई जाए। रसनवा पनिया देइहें कैसे ना, कैसे ना देइहें, बे न दें तो देखा। चल बहिनी चल, उन्हीं के घरा बा जवन बताए हैं। इनके सबका रहा दे, टुटहवा घरा लेहे रहा दे, बहुत सही बूढ़ा किहिन कि जाना अपने सबका घरा अच्छा वाला दे दिही। अरे ओहम कौनो कमी होए तब दे दिही, ऐसे नाहीं दे दिही जैसे तू जानत हो। अम्मा, लेकिन अलगे कई के अच्छा नाहीं किहू। ए सब साथे रहा है कि हंसी खुशी से रहत रहा। नाही, तू अबहिन जनतिउ ना उनके सबका। अब अलगे किहे है, अब नैहरे से लाए लाए खाए, तब तो पता चले कि कैसे खाई जात है। ठीक बा अम्मा, बतावा का बनाई बनाई। ए जा बहिनी, गोझिया गुलगुला छनतिउ ना अब का, अब तो अलगे होई गए है। चली, चली गोझिया गुलगुला छानी, अब सबसे अलगे होई गए, अब आपन अकेले छानी पोई। हे मोटकी पतोहिया, तनी बजरिया से चली जाए ना, चीनी खरीद लाए, थोड़ी सेवई बनाई लेहे। कहो जिज्जी, अलगे तो होई जात गए, का बनाई खाई, बुढ़िया कुछ दिहिस ना। अरे बुढ़िया ना दिहिस, चलत हई फोन करब, अब्बे पैसा भेजिहे, चला खरीद के लाई जाए। का अपने लोग के भतार नाय कमात बा का, बुढ़िया के भरोसे हई? जिज्जी, लागत बाटे आज बुढ़िया को कौनो नीक चीज बनत बा, बड़ा नीक महकत बा। आ ये देखा निकुरवा तनकी बहरियन कई के। हाँ रे दखिनहिया, तहिन चाहे जवन कर, तहिन अलगाए बिलगाए के नाम लेहे है, गए गुस्साने है। देख बुढ़िया कोरी खीर बखीर बनत ब्या, लागत बाटे पूड़ी उड़ी छनत बा। ए अपने सब कति अलगे कई दिही, न राशन दिही न पानी दिही, भूख के मारा ही आपन लखा। जिज्जी, चला बजारी से अपने सभे कुछ खरीद लाई। अरे चल तू ना बहिनी, चला बाजार से काव लइके अइबू, पैसा क कमी बा? चला देखा, जितना सामान लावे क होए लावा। चला चाट चाउमीन खरीद लाई जाए, बर्गर खरीद लाई, हलुआ पूड़ी खरीद लाई, और का, कुल चीज तो बाजार में मिलत है, बिना बनाए लाए लाए खाई जाए। जिज्जी, कैसे आज तू इतना सामान के नाम लइ लहू? अरे हउहे बुढ़िया खड़ी बा, बुढ़िया वही सुनावत है, तू जानते हो ना? ए, अब जाने जिज्जी, हम्मे नाय पता रहा। चल रे दखिनहिया जल्दी से। चलते हो ना जिज्जी, जवन जवन खरीदे क होए खरीद खरीद लावा खा। अब केकै डर धरे बाटे, अब तो अलगे होई गए है। हाँ, नहीं तो का, पता नहीं अब केका डेरावे। अब बूढ़ा जरिहें, अब देखू अब्बे कैसे जरिहें। तबे तो इनके सबके गर्मियाँ छाए रही तबे। ए भतारे कमाही उठाए उठाए धरे हैं। अब अलगाई जात की अब सबके निकरे, अब तक 1 रुपया नाय निकरत रही। जिज्जी, सुनत हई तोहरे अलगा बिलगी होई गए। हाँ बहिनी, वो वही दिन तू कहियो ना, तब से हमरे दिमाग में आई गया है। तब से हम सोचत रहे कि अब उनके सभे झगड़ा करें तो बताई, जैसे तू गऊ है, तुरंत आई हमरे एक जनी बरी रही हैं। हमहू कहे, जा, जा अलगे बिलगे कह दी, अपन जा रहत जा। बढ़िया किहू जिज्जी, बढ़िया किहू, बहुत बढ़िया। भले कई देहु दीदी, हम कहत रहे हैं कि जब सब न माने तो सबका अलगे कई दे, जब अलगे कई देबू तो सब सही हो जइहें। अच्छा, तो हमरे बुढ़िया के कनवा ये नहीं भरे रही हैं, तबे तो हम सोचे कि कैसे आज बुढ़िया के पासा पलट गया बा। बहिनी, जब से तू कहू है तब से हमरे दिमाग के मुँहे चलत रहा है। नाही दीदी, हमार नमवै चंपा है, जानते हो ना, जेकरे घरे हम जवन जाए के कहि देते है, ओकरे घरे उ होई जात है। ए देखा, तोहरे दिमाग के हम बताए दे कि अलगे कई दू, बहुत सही होई गए अब। हे भैया लोग, हम यह चाहत रहे हैं कि इनके कितना जल्दी अलगा बिलगी होए, यही के नाते इनके दिमाग के हम चढ़ाए हैं। दखिनहिया, ई अपने बुढ़िया के दिमाग नाय रहा है, ई चंपा चाची दिमाग दिहिन है इनका। हाँ जिज्जी, सही कहत हऊ, तबही तो हमहू सोचिन कि आज कैसे बूढ़ा अलगे होए के नाम लेत हैं। हे ललका दखिनहा, बहिन कुछ बिगड़ा ना बा बहिनी, चला बहिन एक में होई जाई जाए। ये सोचत हिन कि कितना जल्दी केकै घर बिगड़ जाए। ये आवत हिन घर बिगाड़े, जाना थियो, आइके बुढ़िया चढ़ाई दिही, आ तबे तो बुढ़िया आज सबका अलगे कई दिहिस। चली हम अपने घरे, हमार काम होई गया। जवन चाहत रहे तवन हम इनके घरे में कई देहे। अहे अम्मा, हम तो कहब कि जवन सबका अलगे करे हो एक साथे कइला। वो तोहार दिमकवा चंपा चाची भरे रही है ना, कुल हमरे सब सुनत हई। अरे तो का वे हमें गलत कहे रही, तोहरे सबके तो बतिया वैसे रहत है। नाही अम्मा, अब हमरे सब तोहरे साथे रहब, अलगे ना रहब। वो चाहत हैं कि इनके घर कितना जल्दी बिगड़ जाए। अब सब जने अलगे होए होए के उहे कई लेहे, उनका तो बहुत खुशी मिला बाटे। देखत हो कैसे दांत निकारे हैं। अरे दुलहिन से चाहती हो, हम तो सोचबे न किहे कि काव चाहती हैं। बाट ऐसन बाटे दुलहिन कि बोरिया बिस्तर उठाए लावा और सब जनी एक साथे होई जाए। देखत बिन फिर बिहाने आवत हिन, जैसन सुनिहे सब एक साथे होई गया। सब केहू लाइक, शेयर, सब्सक्राइब कई दिहा।